ई हमार बिटिया कहाँ गए, नाहीं देखात है? स्कूल के टाइम होइ गवा, अबहीं कुछ नाश्ता पानी करबे नाहीं किनी, लेट होइ जाई स्कूलो में। यहाँ पता नहीं कहाँ चली गई। कब्बे नाई हम लंच बनाए धइ दिहन, अभी कुछ पता ही नाहीं है कहाँ गई। अरे गुड़िया बेटा, ए गुड़िया बेटा। हाँ मम्मी, का करे बुलावत है? अरे गुड़िया बेटा, स्कूल ना जाए के का? लेट होन जात है। कब्बे नाई हम नाश्ता बनाए के धइ दिहन, लंच पैक कर दिहन है। जाओ, नाश्ता कर लो, लंच ले लो, जाओ स्कूल, ना लेट हो जाबो रास्ता में यहाँ। अरे मम्मी, आज आप फिर नाश्ता बनाए दियो। ई बताओ, अब आप बुजुर्ग हो गए हो, भाभी से नाश्ता काहे नहीं बनवावत है? सुबह के नाश्ता भाभी से बनवाया करो। आप भाभी के 3 महीना होइ गए शादी भए, तो कम से कम कुछ तो काम करिहैं। अरे गुड़िया बेटा, भाभी भी शादी नवा नवा भए ना, धीरे धीरे उन्हों सीख जइहैं, सब काम करिहैं। अभी तो शादी भवा है। ई बताओ मम्मी, जब अब भाभी आए गई, भैया के शादी होइगा, हम लोग यही से शादी करा गए कि आराम मिली, खाना पानी बने, नाश्ता बने, टाइम टाइम से सबका देहैं। तो जब भाभी कुछ करते नहीं तो कौन फायदा है शादी भए? अब भाभी के बताओ, काम कराओ भाभी से नहीं। अरे गुड़िया बेटा, ठीक है, भाभी का हम तोरे सब बताए दे, अब सब सीख जइहैं, सब काम न करिहैं, उसका चिंता ना करो। अब जाओ जल्दी से नहाए धोए के अपन नाश्ता कर लियो और लंच लेके स्कूल जाओ। भाभी तो धीरे धीरे सब काम सीख लेहैं। ठीक है मम्मी, जाइत है नहाए। एक गुड़िया बेटिया हमार तो सही कहा थी। वैसे देखो, बहू के 3 महीना होइ गए शादी भए, अबहीं सोए के नाहीं उठत ही जल्दी से, 10 बजे से पहले कहीं सोए के नाहीं उठत ही। तो अब धीरे धीरे आदत डाले के पड़ी। अब बहू का हमें बोले के पड़ी, समझावे के पड़ी, तब टाइम से उठिहैं, खाना पानी बनइहैं। ला बुलाइत हन बहू का, समझाए दीत हन। बहू, ए बहू। हाँ मम्मी, आज सुबह सुबह इतना जल्दी काहे का आवाज लगावे लगे, का बात है? अरे बहू, अब सुबह जल्दी से उठा करो। अब ससुराल में आए गए, शादी होइ गए, 3 महीना तुम्हारी शादी का होइ गए। अब टाइम से उठा करो, खाना पानी, नाश्ता पानी टाइम से बनाई के दिया करो सबका। अब इतना देर तक ना सोया करो। अब ससुराल में आए गए, थोड़े आदत बदल दियो अब। अरे मम्मी, अभी कहाँ ज्यादा लेट भवा है? अभी 9 तो बजे ही सुबह के, हम जल्दी से ना उठ पाए थे। बहू, ये तुम्हारा मायका नहीं है, ये तुम्हारा ससुराल है। अब टाइम से उठा करो, सुबह 6 बजे का अलार्म लगाए दिया करो। सुबह 6 बजे उठ के नहाए धोए के सबके लिए नाश्ता पानी बनाए के दे दिया करो। मम्मी, हम 6 बजे ना उठ पाए, हम अपने मायके में यहाँ 10 बजे उठत रहे तो यहाँ 9 बजे उठ पाए, लेकिन हम 6 बजे ना उठ पाए सोए के। अरे बहू, अब हम बुजुर्ग हन, हम कब तक खाना पानी बनाए? अब शादी करके लेके आए हैं अपने बेटे का, तो सुख आराम तो कुछ मिले के चाही। अब टाइम से उठा करो। चलो, कभी कभार लेट होइ गए, कोनो बात ना है, लेकिन अब सुबह 6 बजे उठ जाया करो, अलार्म लगा लिया करो, धीरे धीरे ऐसे आदत पड़ जाई। ठीक है मम्मी जी। आजकल के बहू ही कोई जिम्मेदारी उठावते ही नहीं है। बताओ, ससुराल में पहुँच गए हैं, 9 बजे से पहले सोए के नहीं उठत हैं। अब बताओ, इन्हें का करे चाहिए? ऐसे होए चाहिए? ससुराल में टाइम से उठो, सबसे पहले घर से उठा जाता है, झाड़ू बहाड़ू लगाए के, नहाए धोए, पूजा पाठ कई के सबके लिए नाश्ता पानी बनावा जाता है। अब 9 बजे तक ये सोवत ही, कैसे हमारी बेटी स्कूल जाई, कैसे हमारा लड़का ड्यूटी जाई? टाइम से कुछ तो नहीं, खाना पानी कैसे देहैं? हम कब तक कई के देई? हमहू बुजुर्ग मनई हन, कहाँ तक कई के देई? हम शादी अपने बेटे के कर दिहन हा कि कुछ सुख आराम मिली, बहू आ जाई, काम धंधा करी, तो बहू जौन मेर के मिल गई है कि कुछ काम धंधा करे के अउते ना है। हमार तो किस्मत फाट गए, ससुराल में शादी हो गई, बताओ ऐसे ससुराल में मिल गए। हमार सास कहती 6 बजे उठा करो, हम 6 बजे कैसे सोए के उठी? अपने वहाँ तो हम 10 बजे तक सोत रहन, कोई काम धंधा नहीं करत रहन। अब कोई काम करे तो आवत नहीं, हम 6 बजे कैसे सोए के उठी? हमार तो नसीब फाट गए, करम फाट गए, हमार शादी ना होत तो ठीक रहत। जाके अपने मम्मी के पास फोन लगाए, कह दे हमें यहाँ से लेकर चलो, हम नहीं रहब यहाँ।